कमाल जस पान खाई हो। अरे सरऊ, देख के चला, गिरा देबा का? चला यार हुआँ। ऐसन सुघराइल तुम कहाँ से लाई हो रानी? सत्यम? हाँ यार। यार बेफान के यहाँ यार, बड़ा लल्लन टॉप में है यार। और देखी तो नंबर लेवा जाए। चला, चला। लगाउते रहबू, चलबो करबू, बस चली जाई भाई। अरे यार, हम कहे रहे पहले हमार, तो तोहार कैसे हो गई है? भाई मारे लागल। अब भाई हम जौन कहा था, ये भाई जान लगी। अब तो कह ले तू ही ना, तो अगर बात ना हो, तो हमारी तरफ। चल ले यार। अब हमका बतावा, हमका देबू कि ना नंबरवा? चला जाए नहीं ना भाई, तो कानवा मारत लाल। अरे मैया रे। चला चली। बहुत मारे जान ले हम। आदत खराब है। का जानी कहाँ से खाई दी जाए यहाँ दलिद्दर। बहुत बदतमीज है। यहाँ एकदम लिहाड़ा है यहाँ का। चला देखा तो भाई घरे बताई तनका नदी गाड़ू कहाँ ना, इनका हम होश ठिकाने करवा दे। अच्छा, सब बात छोड़ा। नमो का बा? का करबे नमो जान के? अरे यार, हम सोचे यार, नमो बता दे तू, तोहार नमो मिलता जुलता नमो एक जनी कौर रहा है। सब बात कहा तही। तू ज्यादा लुगुर लुगुर कूदत रहा तो बीचवा में। ना देबे। तू यार डराते ना है। ना डराए? सही से बता दा, सही से बता दू, अब दोबारा ही रास्ता जाबो ना। अरे बाबू आवत, हाँ, सारे भाग चला नहीं। कहाँ रे? भाग सारे, भाग। इतना लिहाड़ा मनई मिल गए कि हम इतना मनई दुनिया में ना देख रहे, नदी गाड़े न इतना बदतमीज बाटे। जानत हो, आदत खराब ही है, आदत से बाज नहीं आई है। चला घरे देखा, बताई तो बताई। काने कहाँ लिहाड़ा आई गए, इनका ठीके ना परत है। रास्ता चलब पहाड़ कइ देहे यहाँ। कई नंबर दे यार। अरे यार, देत हबे यार, हम तो जान गए रे पहले है। टाइम देखा, कितना टाइम होता है, इतना टाइम रोज आवत है। हाँ यार, कल चले हुए। समझ गए। बाबू ध्यान दे रहा, बाबू नहीं आ जाए तो सराउ नहीं के। चला देखी, ये गर्मी मारा दू ठे लिहाड़ा मिल गया, न जानी कहाँ के लिहाड़ा रहन है, जगाड़न मारन दिमाग खराब कर दे। हाँ भैया। वे गई मेला कब से, आ लौटी नहीं, इतना जून होइया। का करी, 8 बजे से गए यहाँ, और सुना, हाँ। हमरे वाली के लिए चली गए यहाँ भौजी। नहीं। हाँ। आवे तो आज उनका हम दिमाग से हरियर करी थे, एक लोटा पानी भी ना, हम ये सारे बैठे बैठे हमारे, तो उनका हम दिमाग हरियर भी बतावा, ये तरफ गर्मी पड़त यह है। और का? वो छोटवार अबे कई दिन भय आए, ओकर लइके नाचत यहाँ गली गली। वह तो जे देखे दुनिया समाज का कहे उनका। जमाना यह तरह कहा साला दुनिया के लोफर लफंगड़ आम एक सीजन में बगिया वो बगिया बैठा था, हैं? ये मेला घूमत में। अब हम कुछ कहब ना भाई उनका, बस ज्यादा बोलब त भाई खराब लागे लागे तोका। नाही त राव कायदे से राव, आवे दे त आज ओका हम दिमाग हरियर करी। चला ठीक बा, हम जाते तनी खाना खाइए। देख, हाँ भैया। तोहार बड़वार भौजाई या, हाँ, हाँ। आ त संझा की आवत है 70 वाली लहाई के। तो ना अपने मेहरारू में फरक जानत है ना भौजाई में। तो आज अबे नवा नवा शादी बा, कायदे से रह सारे। ठीक बा, आज ना पिया। ठीक है, जा, खाई के आओ। आवा, आवा, काहे लौट के आवत यह? का करी? ई जूना तो है मेला घूमत यह। आ त मेला ठेला गए, यही त टाइम तो लगबे करे। केतना टाइम लागे, हम नहीं जाइत मेला, हम जाइत वहीं खोपड़ी हमार पीट डावा तू। ई बतावा तू, अब हम मेहरारू और मनसेधू में धरती आसमान का फर्क रहत, समझे? हमसे लड़ा ना, एक बात बताई सोझ, कहाँ रहू इतना बतावा बस हमका। मेला घर है, अब सामान पाती ले में, खाए पिए के सामान ले में टाइम ना लागत है। खाए पिए के तुआ खरीदत या हंडा बटुआ बहुत। आ दू ठी रास्ता में लिहाड़ा मिल गए हैं, उन्हन हैजा गाड़न मारे यहाँ रास्ता चलम पहाड़ करे यहाँ। उहू बतावा, अबे चार दिन नहीं भा गवन आए लिया के लाली लगा के ओकरे घुमावत या त लफंगा ना मिलिहे का पुजारी मिलिहे सारे। आ ई बतावा, अब आई हम चली जाई त इहे दुनिया में नहीं कहत कि बड़काई घूमत गया है, आ छोटकाई जानत हो चूल्हा में बैठा है, ओका कतहूँ लियाइन ना जाती। सारा छोटुआ आज हमसे नाटक करता, भैया अपने मेहरारू के समझाए ला, होश में हो जाए। हट जा हमरा आँखी के सामने से, हट जा, हमका जाए दहिए से अब। तो जाते ना, का पर बनाता है हमका, छोटुआ बड़ा छोटुआ भा बाटा है। छोटुआ सहूर कौन बड़ा नीक बाटा है, बड़ा लायक होता पे मेहरारू लेके जात घुमावत हमका।